लइ ले, बढ़िया झुरान उपरी है, लइ जा। कैसे देत है? अरे जा तू, मोल भाव कर, तू जान ला हमार दिल तोड़ा। फ्री में लइ जाई? अरे फ्री में जान, यह ऊपरो हिसाब देख रहा, फ्री में ना, कुछ कमा दे दो, तू लइ जा बस। अरे हमसे काउ पैसा लेबा, हम तो तार भौजाई जानता ही है। अरे ठीक। दे दा फ्री में लइ जाए, दे दा। फैक्ट्री चलती नहीं है यहाँ पे, कौन टेंशन बा? ऊपरी पाथा खातिर हम हइये बाटे। ए ससुरी का एको घंटी न जाए सार, फोनवे कट जात है, परेशान हो जात है। एक दान चली जाए घंटी, एक दान हमार बुक हो जाए गैस बस तू। क्या? ऐसा लागत है सार नहीं कि हमार मोबाइल ये न सुड्डा बा एकदम। का भा, गैसिया बुक भय? हियाँ बैठ सिनेमा ना देखत हई हम, गैसिया बुक करत हई रातिन से, हम परेशान होइ जाई। हाँ, तो परेशान होइ गया, तो होइ जा, लेकिन गैस बुक होए के चाही बस। अरे, जब बुक होइ जाए तब बुक करी ना। अब हम जाते जानती अपने ऑफिस, हमका देर होता है, ठीक है? मतलब अब बुक ना करबे? अरे करत वही जब होइ जाए तो। जा, बीचे बीचे ट्राई करत रहा लेकिन। का ट्राई करत रहा भाई? बतावत यार, रातिन से ट्राई करत ही, सुबेरे ट्राई के, अबहियों करत ही, परेशान होइ जाई। हम जाते हैं अपने ऑफिस, हमका देर होता है, बुक वुक होत ना है ना, ठीक है कि नहीं? जा। न हो, एक काम करा तू। काव? अरे ईंटा ऊंटा ले ले, नहीं माटी ले ले, बढ़िया चूल्हा बना डावा और सतनी लेके ओकर लीप पोत दे, ठीक है? ठीक है। नमस्ते मालिक। नमस्ते। का हो छुल्ले? हाँ। ई बतावा, कै बजे आवत हा तू? अरे, अब देर हो गई, कुछ काम करे लागे ना रास्ता में। अरे यार, तोका जानत है सही, तो वही काम जोरान है, का होती, समय ना नहीं है सार, मुँहते के तू मारे आई, देर हम देर करे आ यार। अरे मालिक, वो तोहरे न काम का काम रहा है। कौन काम रहा है? अरे, तो हम रास्ता में घरे घरे गोबर हेरत आवत रहे ना, हम कहे हेर ली, खरीद ले, लेहे चलब। का भाई, हेरे मिला का तो? ना है, मिला ना है। ए यार, तोसे एक ही काम ना होत यार, जितनी भैंस यहाँ, सब सारी जगह मोहर लगा दे, का होती कि गोबर ओका हम खरीदब। एक आध दिन अब तुहूँ घूम ले ना। यार, हम यहाँ कंपनी संभारी कि यार, हम गोबर हेरी चली हम, ई तू ना कह सकत आवत जात। एक आध दिन हमका छुट्टी दे दे, ओकरा हम गोबर हेरा करी। अच्छा, यहाँ कमो के करे? ए हो, अरे यार, बतावा, रतिये से परेशान है, सुबेरवो परेशान है, गैसिया है, अब बुक होइए हो माँ है, अबहीं की। बुक होइए? हाँ। अच्छा। चला ठीक है, एक तो तुरंत हम मेहरारू फोन करके बताई। अरे कस चंदा भौजी, कहाँ बड़ी दुपहरिया मन का चली आवत यह लाली लिपस्टिक लगाए, बतावा। तोहरन लगाए आई ही। आहा, कौन सेवा पानी करी? ये ऊपर ये ले आए रहे। अच्छा, अच्छा। और तोहरे लगे का करे जाऊ? अरे ठीक है, तो कितना हम तोली? कैसे देत है? अरे अब दूसरे खातिर तो का बताई, दूसरे खातिर बहुत महंग है, जानती है, 200 रुपया किलो। 200 रुपया किलो देत है? अरे भौजी, तोहरे खातिर 100 में लगाए देत ही हम। 100 में? का मालिक, इतना तो घाटा लागी बहुत। बोला ना, इतना ना घाटा लागे, ठीक है कि ना? तो खरीदो दाम नहीं ने। तू यार मुँह बंद के रहा अपन। देबे के नाहीं, जाई हम। अरे काहे ना देब? हाँ, कितना तौली बतावा? 4 किलो दे दे। 4 किलो? हाँ। ओ, तौला हो। ला तसलवा। अच्छा, अच्छा देहा। अरे यार, देख ले। अरे तो आएगा पे छाँट ले फिर ना। एक नंबर जान ला, भूसी से पकावा गा, उझरुआवा गा है। अच्छा। हाँ, धड़धड़ुआ आग लागे, धड़धड़ुआ बरे। रोटी एकदम नंबर एक रहे, जहन तंदूरी, जहन तकिया फूल जात है, वैसे रहे एक नंबर के। तुहू खावा करा, तुहू फूल जा जाना रोटी में आए। अब कतो देखू बहकू जिन, ठीक है, जवन और होइहैं ना अपने गाँव देश सब लइके आवा ही। अरे कहाँ जाबे, हम सबके ही भेज देबे। हाँ, सबके लइके आवा। अरे एक ऊपर और धर बे। ज्यादा ही देहा। रखा तही। का दाबे दे? बराबर तो है। दाबे नहीं, ज्यादा देहे क परी कहा तही। अच्छा, नहीं कह दिया दाबे दे। हमका तो कम सुनाबो करत है। हाँ, ले। अबे 2 किलो भा है। हाँ, हाँ, दे तौला यार तू। अरे तौला तही। बहुत धीरे काम करत है ना। आ सुना। हाँ। तनी गाँव दो तीन ठे मेहरारू पकड़ ल्या। काहे बरे? अरे यार, ये जौन गोबरवा थोड़ बहुत स्टॉक है, ओका पाथा झुरवावउ तो है यार। अच्छा। हाँ, अरे इहू मौके के फायदा उठाए के हम अपन बिजनेस चलावे क्या दवाई के। हाँ। दे। होइ गया? अरे, किया गिरा है। होइ गया 4 किलो। पैसवा? अरे, पैसवा? हाँ। 400 तो भा, लाओ दे। तोसी नाहीं बात करत है, हम इनसे बात करत ही। अगर लेहे हुआ तो दे दे, ना लेहे हुआ तो जा, आगे पीछे दे दो, नहीं तो आउबे तब दे दो, का बताई? हाँ? जैसे कहा, अगर जरूरी होए दे दी, नहीं तो हम जाई, बाद में फिर देबै आपन, थोड़ा बहुत लइ ले। अरे जरूरी का हुआ, हमरे आजा बाबा का पैसा गाड़ के गा का होती है भाई। अब देखा नया नया बिजनेस खुला है, अब तो जनती नहीं है, मेहररुओ के हिसाब देख पड़त है, नहीं चढ़ बैठे, वो मेन तो अधिकारी घरे बैठी है तो हमार। हमहू सब तो कुछ है ही। अरे भौजी, तोहरे बिना सस्ता लगाए दे यही। चला ठीक है, ला 200 रुपये लइ ले, 200 रुपये बाद में देबे, ई खर्चा पानी के रख लेती, बा ना आई घरा। अरे तो पानी हम पिया देते हैं। पानी से पेट भरे? खाऊ भी ना कुछ चाहिए, परिये ले जाते, लाउब तब बनाउब। चला ठीक है, कौनो बात नहीं, लेकिन आवत रहू ऐसे बीचे खाड़े। हाँ ठीक है, हाँ। आउब। बस चेंज करके आवत रहा। जय हो लक्ष्मी। मालिक, इस तरह तू तो ना चलाए पावे कंपनी। का बाबे छुल्ले? लेहे रही पैसा देइन बरे, तू छोड़ देत है। अरे जाए दे बेग, देखा गाँव के भौजाई हैं, अगर भौजाई से हमका पैसा कमाए के, अरे जिंदगी धिक्कार है हमरे। ना, घरो बेच दे आप फिर, बतावत हा तू। पहले देखा ऊपर ही जुरानो सब लावा गांजे पे। एक कबाड़ी वाला आ गया आपके गांव में। घरे के बगली देख ला, घरे के पिछवारे देख ला, जौन कबाड़ हो लायक बेच ला हमसे। एक कबाड़ी वाला आ गया आपके गांव में, कबाड़ी वाला कबाड़ बेच ले जा। हे भैया रुका। हाँ भौजी। का का खरीदत हा? लोहा, टीना, प्लास्टिक, जौन होए सब खरीदत ही। किताब उताब होए उहो खरीद लेबे। अच्छा रुका, हम लावत ही। ठीक है। ये कबाड़ी वाले। हाँ ना ले भैया। भरा है? भरा होत तो का करे, हम बेचबे करी। तो एका बुक करत करत हम परेशान होइ गए ही, दुई रात से सोए ना बाटे ही, बिना का बेच देत ही हम। कै रुपया देबे एकर? 400। बस 400? हाँ। और कम से कम 1000 तो दइन दे। भौजी, भरा थोड़ी या 1000 के दइ देबे। अरे भैया, भरावा जात है तो 1000 रुपया लागत है, तो का हुआ, अब एका हमेशा के लिए बेचत ही ना। ना है तो उ रेट थोड़ी, अभी कबाड़न के भाव ही चाहे ना, लोहा जौन है। अच्छा, कुछ और दे दा फिर, 400 ना परे ना। चला ठीक है, ना तोहार ना हमार, 500 ले ले बस। लावा दे दे, परेशान हो कि इनका बेचत ही नहीं, कौन जरूरती रही हमका बेचा इनका, जौने मिल जाए उहे ठीक है। एक, दुई, तीन, चार, पाँच, है ना, ले। चला। बस? हाँ, ठीक है, वैसे ज्यादा देबे ना करबे। हाँ, चला ठीक है। और कुछ हो तो बताऊ? नाही, अबे नान, जब रहत बताऊ फिर। ठीक है। ये कबाड़ी वाला। मालिक। का बा हो? हियाँ आवा। का भा? उपरिये तो गोबरौला चाल देता है एकदम। अरे यार, हमें भूसी कम मिलावट करे यहाँ, जानता है ना, ना जानता है, गोबरौला सार गोबर एक ज्यादा का अथी लपेटत है। ये तो एकदम खोखला कइ दिहिस है, कैसे होए इस तरह फिर? अब जौन ऊपरी पथवाया ना, हमें भूसी बढ़िया मिलवाए दिया, ठीक है कि नाहीं? ठीक है। हाँ। और सुना। का? हम जाते थोड़ा घरे, माँ गैस बुक होइ गया है, जाते हो सके तो गैस भरावा जाए, नहीं मेहरारू बताए देते ही, ठीक है? अरे तो मालिक, हमरो खाना खाए जाए के समय होइ है। तो यार, जब तक हम घरे से अउबे ही हैं, तब तू जाया। ठीक है। हाँ, और तब तक जे आवे ना, रेट से बेचे अच्छा है, और रजिस्टर में चढ़ाए दिया है, नहीं करना चढ़ाई जेबी में धइली पैसा। अब तू बहुत अच्छे रेट से बेचत है मालिक। जितना कहा उतने करा। अपने मेहरारू देखबे ना, 150-200 में दइ देबे। या जौन हम कहब ओकर करबे, तू आपन दिमाग लगउबे। हम आवत हई। कहाँ बाटू? हाँ? का बाटे? कहाँ बाटू? या नलकुआ पे। सुना? का? एस खुशखबरी की बात यह है। हम जानते हैं, आपे ऊपरी वाला बिजनेस बहुत अच्छा चलता है, हमहिन तोका दिमाग दे रही, बिजनेस कैला बहुत सही चले। अरे, ई तो जौन है, ये है, ओकरे अलावा ओखी है। कौन खुशखबरिया आटे? गैस आपन बुक होइए। एक काम कर, जल्दी निकाला, हम जाए ओका भरा आई अब। हम तो सिलेंडरवा बेच दीन। का कहू? बेच दे सिलेंडरवा। काहे बिना सिलेंडरवा बेच दू माई? परेशान होइ गया बुक करत करत तू, हमहू ई बिना का बेच दीन हम। अरे बुक ना आज नहीं कल तो होबे करत, कौन बेचे के जरूरत रही तोहका? हमके बिचाई जाए तकरे पीछे हमार तोहर दिमागे ना खराब होए, सारा दिमाग पे बिजनेस पे लगाउबे तू। धन्य हो मेहरारू, तोहरो बहुत बड़ा दिमाग है। कुछ दिमाग लगाऊ सर पगहा भरे के। बताओ, सिलेंडरे बेच दू तू? अरे चुप रहो, 400 देत रहन, हम 500 के बेचे, अपने आप को बहुत ज्यादा दिमाग लगावत रहन ना, हम कहें 500 से कम के देब ना एका। 500 के बेचू? हाँ, ढेर है ना। मैंने कहा था, लइ ईंटा मारी मुँह ना थूर दिए कहर के। बड़ा ढेर है, बतावत यह। 4-4 हजार तो सिलेंडर खरीदे रहे तू, 500 में सिलेंडर को दे दू, बेच दू तू। आ केका बेचू? एक ही कबाड़ी आ रहन। कबाड़ी वाले के दे दू? हाँ, लोहा वोहा खरीदत रहन, हमके इहो लोहा आटा बेच दीन है। अरे का बताई तोका, ये तो कबाड़िया वाले सारे नहीं है, हम मौका को ऊपरी के बिजनेस चलावत है, ते कबाड़ी वाले अपन बिजनेस चलावत हैं अलग से। चला जाए, अब जब तक सिलेंडर महंग रहे लेबे जिन करा, जब सस्ता होए फिर तो लीन जाए, तब तक ऊपरी से काम चलाए लेब हम, खाना बनाउब। लेहू अब, कर अब कुछ न लेब, बनाबू तो सारी जिंदगी तू खाना। मारू मूड खराब कर दू बस। आय? ए साइकिलिया हमार का होइ गया? तो कबाड़ी या साला। अबे ओ कबाड़ी! हम भाई कबाड़ न ले, हमार ठेला फुल है। अरे यार सुनबे तो। ए! का बा? ओ बोलावत ही तो सुनात नाहीं ने। अरे यार भैया फुल होइ गया, हम कबाड़ थोड़ी ले पाउब अब। कहो। कहो। साइकिलिया कहाँ लाया यार, एकदम नई नहीं है अभी, बेचत हो तो हमइन दे दे। असल में यार ना, हाँ। एक खोरे मेहरारू मनसेधू में झगड़ा होत रहन है। हाँ। मेहरारुआ कहत रही हम गाड़ी से जाबे नइहरे। हाँ। और मनसेधुआ कहत रहा नहीं हम साइकिल से चलब। हाँ। फिर मेहरारुआ कहत ना हम जाब तो जाब सब गाड़ी से जाब। फिर मनसेधु कहत रहा का बात है, हम साइकिल से जाब बस। तो मेहरारुआ गुस्सा आई गए, हाँ। साइकिलिया बेच दी। काहे मारता हो? साले ने कहानी हमका झूठे मूठ बतावत है। कौन? हैं? का झूठ बोलता ही? साइकिल हमार आटे, समझे? केस तोहार साइकिल? केस हमार साइकिल बताई? हाँ। बताई तोहका? हैं? हैं? बताई तोहका? खड़ी के चला गए, एक नंबर के तू साइकिल चोरी कइ देबे हो। भैया, केउ देखात ना रहन यार। केउ देखाए, होश में होइ जा, मनाई के वहीं बताइ देत ही तोहका हम। ले लो भैया। गलती होइ गई भैया का। कब? अरे यार, सिलेंडर चोरी करे हतै ना? ना भैया, ये खरीदे का यार। खरीदे है? हाँ। भरा ना यार। अब चोरी छोड़ दे, बताइ देत ही। निकल ले भैया। भौजी। का भैया? हमेशा घर ही रहतू का, द कंपनियों घूम लेवा करा। अरे, इतना अच्छी कंपनी चलत है, हमका घूमे का जरूरत है? अरे, तो घूमे न जाबो तो कंपनी चलत ही है, लेकिन बिलाई जी सब। कैसे? एक जनी बगलिए के भौजी है। हाँ। वो रोज रंग रंग के लिपस्टिक लगाए के साड़ी चेंज करके आई हैं, उनका ऊपर ही फ्री में देते हैं सब। अच्छा, ई बात यह है? और का? हम कल एक चलत बताइत उनके हम। आवा चला। कहत ही उपरिये बहुत निक झुराना है। अरे भौजी, एक नंबर के ऊपर एकदम कड़क है। चूल्हा में डाल देबू, भर्र दे आग पकड़े। चाहे चावल बनावा, चाहे दाल बनावा, चाहे भौजी गाल सोहरावा। कौ कहे? अरे मतलब चाहे ओ लपेटुआ सब्जी बनावा। सही से बोला करा। लइ ले, बढ़िया झुरान उपरिया, लइ जा। कैसे देत है? अरे जा तू, मोल भाव कर, तू जान ला हमार दिल तोड़ा। फ्री में ले जाई? अरे फ्री में जान, यह ऊपरो हिसाब देख रहा, फ्री में ना, कुछ कमा दे दो, तू लइ जा बस। अरे हमसे का पैसा लेबा, हम तो तार भौजाई जानता ही है। अरे ठीक। दे दा फ्री में लइ जाए, दे दा, फैक्ट्री चलती नहीं है, आप कौन टेंशन बा? ऊपरी पाथा खातिर हम हइये बाटे। का मोल भाव करता है? दे दे भौजी के लइ जाए फ्री में ना। तोहका रोके रहे हैं कि कंपनी में ना आवा करा हियाँ। हम कहत ही, देखत ही तोहार कंपनी कैसे चलती है। उहे जब हिसाब पूछी त कहबे इतने के बिचान, उतने के बिचान। से भौजी हरे फ्री में ऊपरी दीन जाती है, आय? अरे, का बा? काहे उनका मारता है? हैं? उनका का गलती है? तोहका बता रहे सब ऊपरी पलटे के है, कोई सुखाई के है, काहे पलटे ना ते? अरे, इतना पलटे तो वही। इतना पलटे है, ज्यादा सुखाई के है ई। अरे, सुखाए खातिर पलटा जात है। अरे, ओजनाई में कम अभी जाए ना। इनमें दम नाहीं है। सुना, बात ना घुमावा। नहीं, जौने भौजी के सेहत में उपरिया देता, कह देव तो समकियाए देती। अच्छा, चला, उनका फ्री में ना, वो पैसा खरीदे आया है। हाँ, तो कितना लेती है तवा? कैसे देता दर्जन? दई दे एक दर्जन। 200 रुपया किलो है ऊपरी। हम ना लेब इतना महंगी, हमरे बस के नाई है। का हुआ है एम्मे? हाँ, तो जा, इहे रेट बिचाती नहीं है महंगाई में। आपन बेचत जा, हमका नाई लेके। सिलेंडर भरावे के हिम्मत या, ऊपरी खरीदे के हिम्मत नाई बा। मैं ग्राहक तोड़ दूँ ना की? ग्राहक तो अबे तोड़े, अब की तुहुक तोड़ देब, इहो जान ले है। कि तो अगर फैक्ट्री कंपनी चलावा का ढंग से चलावा और ढंग से बेचा। चलते ही भौजी हम। कहाँ जाती है? घरे जाती है और कहाँ? एका सब पहले चला ओकरा, ऊपर, सब पलटा एका। आ ओवर टाइम खटा, ठीक है कि नहीं? 4 दिन बाहर गया, कमाई ले ही में। नहीं लगबू है में मियाँ का अथी पैसा ना देते हैं। हाँ, वो पलट पलट झुरवावत ना 4 दिन के बाहर में, तू भौजी हरे फ्री में देत रहा। अच्छा, जा, चली जाए, समझू ना, फ्री में ना देत ही। अब से ध्यान रहा, बता देत ही, ना ही हम कैमरा लगवाई देब। अरे, बड़ी कैमरा के माई, कैमरा लगवावतिया तू।